हमारा नेता कैसा हो? मोटकी जिज्जी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? मोटकी जिज्जी जैसा हो, मोटकी जिज्जी जैसा हो। अरे ये हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी तो वोट मांगे आहिन दादा, अउ वनके पिछवा कुल मनइवै कवन कवन हुवै दादा, बड़कनू के साथे नाहीं आहिन बाटे, पता नाहीं कुल किए हुवै। अरे हाँ हमार दखनहा बहिनी, होइहैं दादा केउ 5 साल बाद अब देखाए परिन। देखो, एक बार जिताए दिया गए तो हवा में उड़त रहिन, फिरिंगी घतिन, आई हैं अब वोट मांगे। हमारा नेता कैसा हो? मोटकी जिज्जी जैसा हो। अरे हमार बहिनी भैया लोग, फिर से एक बार मदद करा जाई, फिर से कमलवा का एक बार जितावा जाई और फिर से लाभ उठावा जाई। हमार बहिनी भैया लोग, तनी ध्यान दिया जाई। अरे काहे नाई मोटका जिज्जी, काहे नाई? निश्चिंत रहो, दिया जाई, तुही के वोटवा दिया जाई। अरे हाँ हमार भैया बहिनी लोग, फिर एक बार मदद कर दिया जाए। और जवन कुछ हुआ जात रही, जवन हमरे सब करा जाई, जवन हमरे सबके लायक रही। काऊ करबो मोटका जिज्जी, काऊ करबो, आय? इहे देख लियो, हमार खपड़क घर बाटे टूट फूट। जवन हम प्रधान हियाँ दौड़ दौड़ गयन गोड़ धरे, लेकिन एक्कौ बार सुनिन नाई बाटे। तोहरे सब ऐसे बाट्यो, जीते के बाद मा केहू केहू के नाई सुनत बाटे। आवास मिलत रहा घर बनवावे के, जवन हम्मे नाही हमार ऑनलाइन कराइन, ये नहीं प्रधान। अब ये देख लियो हमरे बुढ़ऊ का, चल फिर नाई पौते, जवन जे चल फिर नाई पावत, हमने साइकिल मिलत रहा, जे हमरे बुढ़ऊ कुछ नाई पाए हैं। काऊ सोच के तोरे सबका हमरे वोट दिया जाए? अरे नाही, नाही बहिनी लोग, आप सब ऐसे ना कहा जाए। वही देख लियो, अयोध्या मा राम मंदिर बनत बाटे। आज तक तो केहू नाई राम मंदिर बनवाइस रहा। और देखत हो, कुल गांव गांव पक्की पिटान बाटे। और ऐसे छोटी छोटी बात के लिए ऐसे नाई कहा जाता कि वोट नाई देबे। मछड़ऊ, तू चुप रहो, नाई तहार एक एक मछिया उखाड़ के हथवा में धई देबे। मटकू, तुहसे नाई बतुआइत बाटे हम, हम मोटका जिज्जी से बतुआइत बाटे। तू के हो बोले वाले? उनके चमचा लोग, तू बीच में न बोलो। दिन भर नेतागिरी करत है, आए है मेहरबन से नेताईपन कराई। तू बीच में बोले ना, चुप्पे रहो। अरे हमार बहिनी लोग, गुस्सावा ना जाए, जवन भूल चूक होई गए है, जवन माफ करा जाई। अब फिर से जितावा जाए, अब फिर से लाभ उठावा जाए। तो और बाबा, कैसे हो? और सब ठीक है, मजे में हो? अरे जान लियो, कमलवा चिन्ह चुनाव हुआ है, यही बटनिया जाए के दबावा जाई, नहीं दूसरे दबाई दियो। अब साइकिलिया तब की तुम्हें दवाइन दियब हम। अरे बच्चा, चले नाई पाए थे, कैसे अइबे वोट वोट डाले? अरे हमार सुखे भैया, भुलायो ना, जाने रहो, वोटवा हम ही के दियो। अरे काहे नाई भौजी, काहे नाई, हमरे सब तुही के दिया जाई। अच्छा बहिनी भैया लोग, तो हमरे लोग चलित है, जवन भूल चूक होई तवन माफ करो। तो बहिनी भैया लोग, कमल पा बटन दबाए के भरी मात से विजयी बनाइए। अच्छा, तब हमरो सब चलित है अब। तो ललका बहिनी, दखनहा बहिनी, काऊ सोची वोट दिए के?